सुरबाबु आपनी सदावेळे मोरी एग्नेस्टे कहूछ मो दल एग्नेस्टे कहूछ बीजेडी विरुद्धरे कहूछ आपन जानी नाची मो आपनको विरुद्धरे एक्शन नहीं पारे मते लगान्तु नाही मो घरे बसिले भी ओडिशार खबर रखुची मोर लोकमानंको द्वारा मु काम करुची वर्तमान मोर बाळ कमी गलानी आउ चला बोला बेसी समय करिपारु नाही ସେଥିପାଇଁ ଲୋକମାନଙ୍କୁ ପଠାଉଛି।